भक्तों को जय श्री राधे, जय श्री राधे श्री श्याम, जय श्री खाटू श्याम। सभी हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना, कमेंट में लिख के बताना कि आप लोग के भजन कैसे लगा। घरही क तीरथी बनाई, मंदिर हम काहे के जाई। घरही क तीरथी बनाई, मंदिर हम काहे के जाई। सास हमार देवता, सास हमार गौरा, ससुर हमार महादेव। सास हमार गौरा, ससुर हमार महादेव। पति जी के भगवन बनाई, तीरथी करे काहे के जाई। घरही के तीरथी बनाई, तीरथ हम काहे के जाई। मंदिर के देवता बोलै न डोलै, मंदिर के देवता बोलै न डोलै। ओतै खाए मेवा मिठाई, तीरथी करे काहे के जाई। घरही के तीरथी बनाई, तीरथी करे काहे के जाई। देवरान मोर तुलसा, जेठान मार दुर्गा। देवरान मार तुलसा, जेठान हमार दुर्गा। ननदियू के देवी बनाई, तीरथी करे काहे के जाई। ननदी के देवी बनाई, तीरथी करे काहे के जाई। घरही के तीरथी बनाई, तीरथी करे काहे के जाई। मंदिर हम काहे के जाई। हर घर को हम मंदिर बना सकते हैं। हम नारियों के हाथ में है, लेकिन कितना नारियाँ घर को एकदम नर्क बना के रख दी हैं। तालाब में एक ही मछली रहती है, पूरा तालाब गंदा करती है, लेकिन हर नारी ऐसे नहीं है, लेकिन हर नारी का, बहू का बहुत नाम गंदा हो रहा है। समाज से यही हाथ जोड़ के निवेदन है कि आप चारों धाम छोड़ दो, लेकिन सास को, ससुर को, परिवार को तकलीफ़ देना बंद कर दो। हमारा यही सबसे रिक्वेस्ट है, जितनी बहन है, जितनी भाभी हैं, जितनी ननद हैं, जितनी जे, हम ही एक बेटी हैं, बहू बन के आए हैं, पर हम माँ के जैसे सास को नहीं समझते हैं। ठीक है, सास हैं, माँ हमें चलना सिखाती है, सास हमें दुनिया में कैसे उठा जाता है, बैठा जाता है, हमारी सास हमें सब सिखाती है। हमें उनका धन्यवाद करना, उन्हीं के बेटे से हम इतना राज करें, इतना हम उनसे क्यों अलग करें? ये हमारी गलती है, हमें ये नहीं करना चाहिए। घर को हमें स्वर्ग बनाना चाहिए, घर को नर्क नहीं बनाना चाहिए। जय श्री राधे श्याम। भगवान तभी हमसे प्रसन्न रहेंगे।